करत बाटे, मीडिया वाले करत बाटे बड़ा प्रचार हो, दामाद लइके भाग गइनी। सासू जी छिनार हो, दामाद लइके भाग गइनी। सासू जी छिनार हो, दामाद लइके भाग गइनी। घंटा फोनवा पे रोज बतियावेली, 2 घंटा फोनवा पे रोज बतियावेली, पति के छोड़ के दामाद के पटावेली, पति के छोड़ के दामाद के पटावेली। हो शिवानी बिटिया रोवे, हो शिवानी बिटिया रोवे, धई के कपार हो, दामाद लइके भाग गइनी। सासू जी छिनार हो, दामाद लइके भाग गइली। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो। कुल हिया डाइन घर भरे में, का जानी कहाँ अम्मा हमार चली गई। ए बाबूजी, बाबूजी, अम्मा कहाँ गई? कुल हियरी ता घर भरे में कहूँ अम्मा देखात नाई बाटी। आय बाबूजी। अरे बिटिया खुशबू, का भवा? केका हेरत हया, अपनी अम्मा का? हाँ बाबूजी, कब से हेरित है अम्मा का। अम्मा पता नहीं कहाँ चली गई, उनका पता ही नहीं बा। तू देखे हो बाबू अम्मा का? ए बिटिया, देखा तो कहूँ अगुआरे पिछुआरे कुछ करतिन होइहैं तोहार अम्मा। वनहू तो जानत हू, जहाँ जात ही झाल यही, उनका कुलिन कामइ देखाए लागत है। कुछ करत होइहैं कहूँ, देखा जा तो। अच्छा चला ठीक बा बाबूजी, जात ही देखब अम्मा कहाँ बाटी, का करती हैं। ठीक बा बिटिया, जा, जा देखा तोहार अम्मा कहाँ बाटी, जा। बाप रे बाप, कलजुग का जमाना चल गया बा। बताओ, सास आखिर महतारी के समान हुआ थी। मुला न जानी कौन मुर्दही महतारी रही कि दमादे लइके भाग गए, बिटिया का मुँह न देखिस। आजकल का जमाना बड़ा खराब बाटे। यस कुल जुग जमाना चल गया बा, केहू के ऊपर भरोसा करे लायक नाई ना। महतारी होइ के बिटिया गटई काट सकत ही, त हियाँ आन केहू सवत सौतिनी त बाती न लगिया है, वह काहे न कटिहैं? कौने मोहे बिटिया का बियाह तय कराई ही दमाद के साथे, अपने तय कैले होती, अपने चली के होती, फालतू बिटिया के बियाहवा हेरे लागी ही। जब तेरी मेहरारू के नाक न होता त गुह खाए लेती, मुला का करे, नाक बाय गंधात है ना, यसे का करें? दुनिया बहुत आगे निकर जाती है, हमरे तो कुछ समझ में ना आवत, का मनई करे, का ना करे आगे चल के। कैसे बतलाती है अम्मा आके हियाँ बैठ के? कुल हेर जान, तू हियाँ आके बैठी बाटू, हम तो कहन कहाँ चली गई। का है बिटिया, हमका काहे हेरत रहू? ये बच्ची, हमरे सहेली के फोन रहा, तोरे शादी में बुलावत रहे, नेवता देत रहे ने। जानती है, यही तावन से फोन पे कब से बतलात ही। कहे ना आयु बहिनी, तो कहीं ठीक है अउबे। अरे तो अम्मा, तोरे सहेली के फोन रहा, तो एमा घबराए वाली कौन बात है? अच्छी बात है, सब केहू आवे, बिना सब केहू आए अच्छा लागे शादी में रे? क्या बिटिया, तू चला, अब हम आवत ही, ठीक है? हमरे सहेली से हमसे कुछ पर्सनल बात करे के बा, अबे आवत ही। ठीक है अम्मा, फिर हम चलते ही, चाय वाय बनाओ और जल्दी आओ बतलाई, ठीक है? हाँ, तू चला, चाय वाय धरिया बने, तब तक हम आवत ही जल्दी से अब्बे। हेलो, हाँ, जानता है, अब्बे आज हम पकड़ी जाइत, हमारी बिटिया खुशबू आई गई रही, जानता है, ई कहा कि आवाज धीम कई के बतलाते हैं, होल्ड ना केहे रहे ने। अबे लागत हमार अवजिया ना सुन पाई, नहीं तब सुन लिया तो कहती कि चुप्पे चुप्पे दमाद से बतलाती हैं। तो यार नहीं के अपनी खुशबू बिटिया का कुछ करा ना, ऐसे थोड़ा चले, कहाँ तक चुप्पे चुप्पे बतलावा जाए हमहू तुहू। जानता है, तू चिंता जिन करा, जरूर हम कुछ करब। चला ठीक है भाई, हम फोन रखत ही, नहीं तो सबका शक होई जाए कि कैसे बतलाती हैं हमरी चोरी चोरी। ए बिटिया खुशबू, संजय के अम्मा पूछत रही कि तोरी बिटिया का सिलाई कढ़ाई आवत है कि नाय? तो तू का बताऊ अम्मा हमरी बूढ़ा से? ए बिटिया, तो का बताए ना, हम कहन आवत तो नाय भाई सिलाई कढ़ाई, मुला जल्दी हमार बिटिया सब कुछ सीख ले, सिलाई कढ़ाई हर एक चीज सीख ले। हे भगवान, ई कौन मुसीबत फाट परी अम्मा? सब कुछ तो हम सीख लिया, सिलाई कढ़ाई कैसे सीखब अम्मा? तुहू तो ना आवत है, तू ही सिखा देबू अम्मा हमका सिलाई कढ़ाई करब। अरे बिटिया, अबहीं तोरे शादी का 2 महीना बाकी है बियाह हुए का, जानती है बच्ची? तब तक जाके सेंटर पे सीख लिया सिलाई। खाई सीखे रहबू, कइ त लेबू, जौन मन के तौन बना लेबू नीक बेकार, जौन तुका अच्छा लागे तौन पहिनबू ओढ़बू। त हम तो बताए ननकी अम्मा से, भाई, अबहीं तक हमार बिटिया पढ़बे बाय, अब पढ़ाई छुट्टी पाए बाय, वारी शादी तय कइ देहन। ठीक है, 2 महीना बाय, हम अपनी बिटिया के सिलाई कढ़ाई सिखा दिया। तो कहीं ठीक है, जौन ना सीखे रही है, हमरे घरे सीख लइहैं, तो कहीं ठीक है। ठीक है अम्मा, हम 2 महीना में सीख लेबै। ये बिटिया, जा बिहान सेंटर पर चली जा, पता कर आ कितना लियत है महीना का सिलाई कढ़ाई के पैसा, सिखवाई। ठीक है अम्मा, हम बिहान फिर जाबे, पता कइके अउबे तो 2 महीना सीख लेबै। संजय से बात करे का एक बहुत अच्छी समय हेर ले है। सुबह 7 बजे से शाम के 7 बजे तक खुशबू जी के बाबूजी ऑफिस में अपने काम करिहैं, और सुबह 7 बजे से शाम के 5 बजे तक का खुशबू सेंटर पर सिलाई कढ़ाई सीखिहैं। इतने में तो चाहे जितना बतला, पूरा दिन फ्री रहबे संजय जी से। 2 घंटा, 3 घंटा, पूरा दिन ही रहे बतलाए का, तो है जितना बतलाब, ऐसे अच्छा मौका कब मिले हमें बात करे का? हेलो, हाँ जी, बोला। हाँ सासू माँ, बोलो। अच्छा सासू माँ, हमें ई बतावा, तू ससुर जी से शादी काहे का कैलू? तू तो एकदम हैंडसम परी के जैसा लागत हू, और ससुर जी एकदम जान परत जैसे चुचका आम देखात ही। तोहरे जोगे ससुर जी हइये नहीं ना। ए जी, एक बात कही तुम्हें, आज के बाद हमें सासू माँ जिन बोल्या, हमार नाम लइके गोहरावा करा, सुमन, ठीक है? हमार नाम सुमन बा, सुमन कहा करा बस तू। तो का बताई, सासू माँ बोलब तो हमहू बहुत अजीब लागत है, लेकिन बोले के पर जात है कबो कबो, जानती है? का बताई संजय तुसे, जानता है, हमें रिश्ता एकदम मंजूर ना रहा, हमें खुशबू बाबूजी एकदम पसंद ना रहे, लेकिन हमारी अम्मा, हमारे बाबूजी, हमरे भैया भौजी हमार शादी जबरदस्ती करा दीन खुशबू के बाबूजी से। इतना दिन होइ गए आवत जात, न तो इनके दिल में हमरी ताईं एक पैसा का प्यार है, न तो एक पैसा का इज्जत है कि कुछ बाय। कौनो मान सम्मान हमार ना करते कब्बो कि करत हुए एको पैसा के, जानता है जी? तो बस बियाह कई के जब से आई यही, ये घर में तो नौकरानी बन के रह गई यही। और का बताई, का ना बताई तुमसे अब हम। बतावा सुमन, तू इतनी खूबसूरत यहाँ, इतनी सुंदर यहाँ, तुम्हें चुचका आम पसंद आवा? हाँ, एक से एक हैंडसम लड़का तोहरे आगे पीछे वहीं घूमिहैं। जानती है, तुम्हें के ना पसंद करे? तुम्हें जेहिन देखे उहे पसंद कैले, इतनी सुंदर यहाँ तू। ई का कहत हा जी? का हम फुरे खूबसूरत ही, इतनी सुंदर ही? का, जैसे तू प्यारी है, वैसे तोहार प्यारा नमो बाय। और तुसे हम का बताई, जानती है, तू हमें बहुत खूबसूरत लागत हो तू हमका। Thank you Sanjay ji, thank you. तू इतना हमार बड़ाई करत बाटा, इतना दिन होइ गया हमें अपने घरे ही आवत जात। खुशबू के बाबूजी आज तक हमरे कबो हमरे चेहरा के बड़ाई करबे ना भे कि तनी खूबसूरत यह तू, कि सुंदर यह, कि का है, कैसे है, कौनो मतलब नहीं उनसे रब बाटे हमसे। न तो आज तक कबो हमार तारीफ है किन, कि कबो हमार कौनो चीज के तारीफ किहे हुए। अरे यार, तू चिंता ना करा, अब हम तो तोरी जिंदगी में आइन गा ही ना, तब हम तोरे खूबसूरती के रोज तारीफ करा करबे। जानती है, तू टेंशन ना लिया। हेलो संजय, खुशबू जी के बाबूजी कब से फोन करत बाटे, तनिका तू ऐसे लाइन पे रहा है, फोनवा उठाए के उनसे बात कैली तो देखी तो का करे, तय कब से करत है, नहीं पूछे लगे कहाँ बिजी रही तू कब से, जानता है? हेलो, हाँ बोला, कब से फोन करत बाटे? अरे, इतनी देर होइ गए तोरे लगे फोन लगावत ही, तू कैसे बिजी बाटू, कैसे कब से बतलाती है तू? आय? हाँ, का है ना, दामाद जी के फोन रहा, नहीं बतलात रहने। उनसे पूछत रहन, तुम्हें खाने में का का चीज पसंद बा, का का चीज खात है, ये सब बात बकतई होत है और का कुछ नहीं। अच्छा चला ठीक बा, हम यही टाइम फोन करत रहन कब से कि हम ऑफिस से आवत ही, हमार छुट्टी होइ गई बाटे, आवत के समय बाजार परे तो सब्जी में का का चीज ले लेबा घर की ताई? सब्जी में ले ले हाँ, एक पौवा मिर्चा ले ले, 1 किलो भिंडी ले ले, 1 किलो तोरई ले ले हाँ, जानता है? अहे जी, खीरा उरा ले ले हाँ एक आध किलो, मन कहा था गर्मी आइ गई बा खाए का। आ दुई ठी नींबू ले ले, सलाद वलाद बनावे का। अच्छा अच्छा, चला ठीक बा, हम सब कुछ लेके आवत ही बाजार से, आई तो वही लागे खाना बनाओ बढ़िया ताजा ताजा खावा जाए। चला ठीक है, रखा। हाँ हेलो, बोला। का कहत रहे खुशबू के बाबूजी? का पूछत रहे तुसे, आय? तो का है ना, फोन के रहे, पूछत रहे सब्जी में का का चीज लावे के बाय, तो हम बताएन तोरई ले लहा, भिंडी लइ लहा, मिर्चा लइ लहा, ये सब मंगाएन, जानता है? चला ठीक बाटे, कौनो बात नाहीं ना। मुला जानती है, हमें बात करत बहुत देर होइगा। ऐसा ना होए कहूँ केहू का शक होइ जाए कि कैसे बतलात है, बूढ़ा से बतलात है कि मेहरारू से बतलात है, इतनी देर कैसे बतलात है। सहिए कहत बाटे। आज तो भला हम बहाना मार देहन कि दामाद जी से हम पूछत रहन कि तुम्हें खाना में का का चीज पसंद बा। रोज रोज हम कवन बहाना बताउब, बतावा? तो फोन कर बताओ। तो सुमन चिंता जिन करा, जानती है, हम तुम्हें जल्दी एक फोन नवा खरीद के लाके देबे, हम तुम चुपके से वैसे बतलावा जी, न केहू के पकड़े के रहे, न केहू के जाने के रहे, न केहू के बूझे के रहे, ठीक बाटे? वैसे चाहे जितनी देर बतलाबू, केहू के फोन तो ना आए तोहरे लगे, लेकिन वो फोन छुपाए के रखियो, केहू जाने ना पावे कि हम तुम्हें फोन देहे ही, ठीक बाटे? ठीक है, हम जरूर छुपाए के रखब, केहू जाने ना पावे, जानता है? हम सबके चोरी उ फोन रखब चोराई के। 2 दिन बाद। हो बहै पुरवैया मनवा लागै ना हमार, हो बहै पुरवैया मनवा लागै ना हमार, मनवा लागै ना हमार, मनवा लागै ना हमार। पिया लाई चलता हमका भगाई के, पिया लाई चलता हमका भगाई के। अच्छा, ई बात यह है, आय? तोका भगाए के लई चली। चिंता ना करा हो हमार करेजा, जल्दी तुहें लई चलबे अपनी नगरी मा। काहे घबरान यहाँ, काहे परेशान यहाँ तू? यार तनिका रुक बताओ, फोनवा तोहार होल्ड करी, खुशबुआ फोन करती है, पता नहीं का करे का। लावा उठाई तब देखित का कहती है। अच्छा चला ठीक बा, उठाओ, देखा का कहत है खुशबू। हेलो, हाँ खुशबू बिटिया, बोला बच्ची, कब से फोन पे फोन किहे जाती है? हाँ अम्मा, हमार फोन तू काहे ना उठावती है कब से? फोन करता ही तोरे लगे, कहाँ बिजी रहत है तना तू फोन ना उठाऊ हमार? ए बिटिया, उ का है ना, तोहार मामा फोन कर दे रहे हैं, बतलाते हैं, पूछत रहे हैं कि कौनो दिक्कत परेशानी हुए शादी में त बताऊ पैसा कौड़ी के, ये सब बतलाते हैं, जानती नहीं है। बियाह नगचात है, धीरे धीरे सबके फोन करत है। चला ठीक बा अम्मा, कौनो बात नहीं है। अम्मा ये कहत रहे ना, आज थोड़ा हमें देर होइ जाए घरे पहुँचे में। हिरासू ना, चिंता ना कहूँ नहीं कहा कि जौन है लखाई लागी परेशान होई, काहे ना अबहीं तक का पहुँची। ठीक है बिटिया, काहे ता आज देर में अबू, कौनो काम बा का? हाँ अम्मा, आज ओबर सिखावे कहत है मैडम, यही से आज किंचा लेट होइ जाबे। चला ठीक बा, टाइम से मैडम से कह दो छुट्टी ले ले, टाइम से घरे आ जाऊ, नहीं तो रात बिरात हुए। अच्छा ठीक है अम्मा। हेलो, हाँ बोला। हेलो, हाँ बोला। यार, अब हम तुसे का बताई, जब तोरे लगे फोन लगाउब, कहूँ तोहार बिटिया फोन कर दे, कहूँ तोहार मनसेधू फोन कर दे। ई रोज रोज हमें तुसे बात करे में बहुत परेशानी होती है, हम बहुत डिस्टर्ब होइ जाइत है, जानती हैं? हाँ, लेकिन यार नहीं कि अब हम का करी, बतावा, तू ही बतावा। अब केहू के फोन आ जात तो उठावे के तो परबे करे। चला ठीक बा, हम रखत हई फोन, जानती है, कुछ व्यवस्था करब तुसे बात करे के ताई, ठीक है? ठीक है जी, रखा। हेलो, हाँ सुमन डार्लिंग, बाहर आओ तो यार। ई का कहत हा जी, बाहर आई? हाँ हाँ, एक बारी बाहर तो आओ। अच्छा चला ठीक बा, आवत हई। ए दामाद जी, तू काहे बाहर खड़ा बाटे दामाद जी? चला घरे में। अच्छा चला ठीक बा, चलत ही। लेकिन जानती है सुमन, ई फोन जौन लावा ही, एका तोहरी ताई हम लावा ही, एमा साथे में नई सिम लगाए दे यही, ठीक है? अब आज के बाद ई फोन छुपाए के रखियो, सबसे चोराए के रखियो, केहू जाने ना पावे। और यही से हमसे बात किया केहू रोजे, ठीक है सुमन? ऐसे बतलाबू तो केहू जानियो ना पाए, कौनो दिक्कत परेशानी न होए, जानती है? Thank you Sanjay ji, thank you. हमरी ताई तू फोन ले आया इतना सुंदर। जानता है संजय, इतना महंगा फोन तू आज हमका दिया था। इतना महंगा फोन कबो हमें खुशबू के बाबूजी ना दे रहे चलावे का, सिवाय है बटन के मोबाइल सब दिन चलाएन। लेकिन तू तो हमें इतना महंगा फोन दिया था, हम कबो सपने में ना सोचे रहन कि तू हमें इतना महंगा फोन दिया बा। अरे यार, तू परेशान ना होयू, जानती है, अब तुम्हें कौनो चीज के कमी ना होई कि कौनो चीज के तुम्हें दुख तकलीफ होए, ना खाए का दुख तकलीफ होए, ना पहने का। तुम्हें जवन चाही तवन तू हमें एक दाई फोन करके बताई देवा कि बस तुम्हें तुरंत हाजिर होए। ठीक बाटे? चला ठीक बा, हम तुम्हें फोन दे देन, जाता ही घरे। अब यही फोन से बात किया किहू। अच्छा? ठीक बाटे जी। अरे दामाद जी, आप हमरे घरे आवा हैं? नमस्ते बाबूजी, नमस्ते। तो का है बाबूजी ना, अच्छा चौराहा पर ले आवा रहन, कुछ काम रहा, तो हम कहें जैसे घूम टहर आई। खुशबुआ से देख सुन आई, मिल आई। अच्छा, अच्छा, चला, कौनो बात नहीं दामाद जी, बोला चला बैठा तो, चाय पानी पी लिया, नाश्ता पानी कुछ कर लिया, तो फिर जा। जैसे से तू चला जात बाटे, ये अच्छा वच्छा लागत ना है ना, ये शोभा ना देत बा। जानता दामाद जी, अब चला कुछ नाश्ता पानी कर लिया, चाय पानी कर लिया, तो ही लगे जा। ठीक है दामाद जी, खुशबू बिटिया अउतिन होइहैं अपने सेंटर से, ठीक है, सिलाई सीख के। हाँ, ठीक बाटे फिर बाबूजी। हमरे संजय जी का आलू के पकौड़ा बहुत पसंद बा, यही ता उनके मनपसंद के नाश्ता हम आलू के पकौड़ा बनाए ही। अरे दामाद जी, ल्या चटनी पकौड़ा आइगा, ल्या खाता हूँ। हाँ, हाँ बाबूजी, काहे नहीं, तुहूँ लिया काठी, हम तो लियबे करबे, तुहूँ खा का दुई ठी। अरे दामाद जी, तू खा, हम तो खाबे करी थी रोजे, तू खा दामाद जी। अब बनवाए तोहरी ताईं ही, पहले हमहीं खा ली। काहे नहीं बाबूजी, तब का भा, खाए के चाहबे करी। अरे बिटिया खुशबू, आइ गयो? चला भले आइ गयो बच्ची। दामाद जी आवा हैं। ये बिटिया, लइ जा अपने कमरा मा का दामाद जी का। अरे नाही बाबूजी, एका कौनो जरूरत नाही ना। कमरा उमरा मा ना लइ जाए, कमरा उमरा मा ना जाबे। अब हम सीधा घरे जाबे। अम्मा इंतजार करत होइहैं हमार, जानता है बाबूजी। और ज्यादा देर होइ जात है तो वो चिंता करे लागत ही, परेशान होइ जात ही। जैसे टाइम से हमें घरे पहुँच जाए के चाही, पहुँच जाई थी वैसे तो हम। कितना प्यारा, कितना संस्कारी, कितना घरेलू लड़का बाय बेचारा। सासू माँ का कितना ख्याल रखत है बेचारे। ई का कहती है अम्मा, सासू माँ? अरे हाँ बिटिया, उ का है ना, हमार मतलब है कि तोहार सासू माँ, मतलब तोहरे सासू माँ के कितना ख्याल रखत है दामाद जी। तो तुहू का अपने सास के ख्याल रखे के पड़े, जैसे दामाद जी रखत बाटे अपनी अम्मा का ख्याल। अच्छा ठीक है बाबूजी, फिर हम चली थी घरे। इतना प्यारा फोन हमरे राजा जी हमका देहे बाटे। सबही आइगा घर मा, यही ताईं चौरे के डब्बा में फोन लुकवाए देहन। सबके अपने अपने कमरा में चला गवा। अब बढ़िया मोबाइल देखब निकाल के। लाव एकाठी मैसेज करी पहले, देखी तो का कहा थे। लिख के भेजत हैं, thank you पकौड़े, तुम लाजवाब पकौड़े बनाती हो। वाह है हमारे राजा जी, तू हमरे पकौड़ा के, आलू पकौड़ा के भला तारीफ तो किहा, एक ठो और हमार उछिनी काटा मनसेधू बाय, तबो नहीं हमार तारीफ किहिस, चाहे जितना नीक खाना बनाए के दे दे होबे। अरे तू हमार तारीफ करत बाटे ना, यह तो तू हमें बहुत अच्छा लागत है जी। जानता है का कहत है जी? खुशबू बिटिया हमरे फोन करती हैं। चला ठीक बा, जा बतला ले खुशबू बिटिया से, जहाँ का कहा थी। हेलो, हाँ संजय, ई बतावा तू हमका, अब तू हमरे कमरा में काहे ना आए संजय? अरे यार, तू काहे इतना परेशान यहाँ? हमें सारी जिंदगी तोरे सथवे तो गुजारे के बाय, तू इतना जौन परेशान यहाँ। जानती हाँ, हमें घर से निकरे हुए बहुत देर होई के रही, यह ता हमें टाइम ना रही तोरे लगे जाए का, यसे हम ना गए तोरे कमरा में। हमार बात समझा खुशबू, काहे इतना तू परेशान यहाँ? कुछ दिन का इंतजार करा, जहाँ हमार तोहार शादी भय, बस सब दिन तू हमरे कमरा में रहबू, हमरे लगे रहबू। जानती है खुशबू, जानती है, अगर हमें थोड़ो देर होइ जात घरे आवे में, तो फिर अम्मा हमरे जानती यहाँ चिंता करे लागत, परेशान होइ जात, कहाँ गएन, कहाँ नहीं। यही से हम टाइम से चला आएन घर का। अच्छा चला ठीक बा, कौनो बात नहीं ना। अम्मा जी ठीक बाटी, हाल चाल सब भले बाय? अम्मा जी से सुबेरे कह देहा, तार पतोह फोन के रही, तू का पूछत रही, ठीक बाटे? हाँ ठीक है, बता दिया मैं, अम्मा से बात तो करवा दिया तुमसे, जानती है। अच्छा सुना खुशबू, अम्मा बलावत यहाँ है वहीं, बाद में तोरे लगे फोन करता ही, ठीक है? ठीक है जी, रखा। लागत है बात कर ली खुशबू से, मैसेज में लिखत है, हमें खुशबू से इच्छा नहीं है बात करने की, हम तो तुमसे बात करना चाहता हूँ। अरे हमारे राजा, तू हमसे बात करा चाहत है तो कौन हम ही तुमसे बात करा ना चाहित? हमहू तो तुमसे बतिया करा चाही थी, कौनो बात नहीं ना। चीटिंग पे चीटिंग ऐसे चला करे पूरी रात हमार तोहार। जानता है ना तोरे लगे केहू बाय, ना हमरे लगे केहू लेटा बाय। तो तू हमें फोनवा दइन देहे बाटे, अब तो रात तुसे मैसेज से बात करबे, वस ना बात करे पाउब तो। जानता है धीरे शादी के दिन नकचाय आवत बाय। अपने वो संजय के लगे फोन करके बता दी, हमारी ताई शादी में लहंगा लइहैं तो पिंक कलर के लहंगा लइहैं, हमें पिंक कलर बहुत पसंद बाय। आ शादी में पिंक कलर के लहंगा पहन के शादी करब हम आपन, नहीं तो अपने मन के कलर पसंद कर लिए आ लइके चला आवे वैसे। हेलो, हाँ संजय। खुशबू बोला, का बात है, काहे ता फोन करती है? आय? अरे यार, तुहे तो कौनो परिन परवाह नहीं ना कि हमार तोहार अरे यार खुशबू, हम तो खुदै शादी की तैयारी में लाग ही, अपनी शादी की तैयारी में। बतावा का बात है? ए जी, जानता है, हमरी ताई शादी में की ताई पिंक कलर के लहंगा खरीदा। जानता है, हमें पिंक कलर बहुत पसंद बा। अच्छा चला ठीक बा खुशबू, हम तोरी ताई शादी के ताई पिंक कलर के लहंगा लाई देबे। ठीक बा, मैं फोन रखत ही, बहुत बिजी ही, बाद में बात करबे तुसे। ठीक है खुशबू? तो ठीक बाटे जी, रख दिया। बिजी है तो जा, जौन करत हुआ करा। संजय तो हमार पूरी बतिया ना सुनते कि सुन लिए, दुई बात बोलब तो एक्के बात सुनिए, नहीं तो पूरी बात सुन लिए। मुला चला कौनो बात नहीं, शादी होइ जाए तब बताई इनके। शादी होइ जाए ना तो वही लागे हम बोलब, इनका पूरा दिन सुने के पड़े हमार। हाँ, नहीं तो बहुत अपने मन के जौन करत बाटे वही, काई लिए उड़ लिए जौन मन कहे करे। हेलो, हाँ संजय, लेकिन अब हम तोरे बिना ना रह सकित। जानता है संजय, अब तोरे बिना हमार दिन प्रतिदिन एकदम जीव दुश्वार बाय, बहुत बुरा हाल बा ए संजय। लेकिन सुमन, अब बतावा हम का करी, हम खुशबू का का कहबे? आय सुमन, आज के 10 दिन बाद हमार और खुशबू के शादी हुए वाली बाटे। बतावा, हम कवन जवाब दी खुशबू से? तो हमहू सोचत हई संजय, अब का करी, का न करी, जौन मनई कहत है, गुड़ भरी हंसिया ना लीलत बनती है, ना उगिलत बनती है। हम ना तोहरे बिना हमारे आँख लागत है एक्को पैसा के, कि रात दिन हमरे ओंघाई लागत हुए तोहरे बिना। जानता है संजय, जानता है संजय, यस कुछ करा ना कि हमका लइके कहूँ भाग चला। लेकिन ये संजय, हमका धोखा ना द्या प्यार कइके, नहीं तो हम तोरे बिना रह न पाउब, जीते जी मर जाब। जाने संजय कि नाय? अरे यार सुमन, हमहू तो तोरे बिना न रह पाउब, तू चिंता ना करा। जियब तो तोरे साथे, मरब तो तोरे साथे। तू परेशान ना हुआ, तोका हम जरूर बिहाने भगाए के लइ चलबे। ये सुमन। एकर फोन हुए सबेरे सबेरे आवत बा, लावा देखी तो। हेलो, हाँ मम्मी नमस्ते। ए बिटिया, संजय तोरे घरे गा बाटे? आय बच्ची। ए मम्मी, हमरे घरे तो संजय ना आवा बाटे। काहे? कहूँ गा है का संजय? आ मम्मी? अरे बिटिया का बताई, सुबियरे से संजय बेटवा क हेरी ता, पता लगाई ता, कहूँ पता ही ना लागत है। फोन करी ता, फोनो बंद है। हम कहन ला फोन करके पूछी तो तोरे लगे तो नाय गा बाटे, तो तोरे लगे फोन केहन बिटिया। अब पता लागत है तोहरे लगे नाय ना, हमरे समझ में ना आवता उ कहाँ गा बाटे लौंडा। ये मम्मी, हमहू तो नाय पता बा कहाँ गा बाटे। फोनवा, चला ठीक है, अब करी ता फोन, पता करी ता, देखी त हमार फोन जात हवन के लगे कि नाय। का बिटिया पता करत हो, देखत कहाँ बाटे, हमार जियरा बहुत घबरात बाटे। ए बच्ची, बिना बताए घर से निकर गा बाटे, ऐसे कहाँ, का जानी कहाँ घूमे। का मम्मी, तू चिंता न करा, बस अब पता करता ही हम कहाँ बाटे, कहाँ नाय। हमरे समझ में ना आवत बा, हियाँ अपने कमरा में अम्मो नाय न हमरे, आ हुआँ से फोन आवत बा, बूढ़ा से बतावती हैं, संजय नाय ना, आखिर ई बात का बा? कुछ समझ में ना आवत बा, ई का हुअत बा, का नहीं। पहिले पता करी अम्मा कहाँ बाटी, कहूँ खेते सवाने त ना सबेरही उठ के चली गई। अम्मा वह भी नहीं चली गई हुआँ भिनसार उठते। ये बाबूजी, अम्मा के पता लाग कहाँ बाटी अम्मा? घरा में ना ने अम्मा। आ खेतवा तो करे देख के आया, कहाँ बाटी अम्मा? कुछ समझ में ना आवत बा, अम्मा कहाँ के गई आखिर? सबेरे सबेरे आज बहुत जल्दी उठियो गई। पूछत रही, हमका गोहरावत रही भिनसार। आवाज हमका गोहरउबो ना भई, पता नहीं कहाँ चली गई बाटी। ए बिटिया, बगिया बगिया में खेते वेते में कुल हेरि आएन, कहूँ ना देखाती हैं। गोहरउबो भएन दुइ चार आखर। का बताई, का ना बताई बिटिया, जहाँ गइहें अबे उबे करिहें। पता ना कहाँ चली गई बाटी। कहीं केहू घरे वरे त ना जाए के बैठी हैं गौना देसवा में। पता ना बाबूजी कहाँ गई, कहाँ ना। हमरे तो कुछ समझ ही में ना आवत बाय। का देखा, केहू फोन आवत बा, उठाई तो देखी के का आए। अम्मा हुए फोन करती हैं बाबू, पता नहीं कहाँ बाटी। ए बिटिया, फोन स्पीकर पे तो करा, अब पता लागे कहाँ बाटी है। हेलो, हाँ सुमन, तू कहाँ बाटू? तोहार केतनी चिंता होती है, बतावा, सबेरे से हेरित है। हम सब परेशान है, तू कहाँ बाटू सुमन? ये जी, जानता है, हमरी ताई परेशान हुए कौनो जरूरत नहीं है तुम्हें। जानता है, हम एकदम बिल्कुल ठीक ही, आ संजय जी के साथ ही, ठीक है? हमें तू भूल ही जाए एकदम से। ई का कहती है? का कहती है? संजय के साथे यहाँ तू? हाँ, तू सही है सुनत बाट्या, हम संजय जी के साथे ही। हम और संजय एक दूसरे दू जने बहुत प्यार करी थी, जानता है? हमहू संजय शादी करे वाला ही। हम दुइ जने अब हरदम हरदम की ताईं एक दूसरे के साथे रहबे। अब हम दुइ जने कबो अलग नहीं होइ सकित, जानता है कि नाय? ये तू का कहत यहाँ आए सुमन? अरे तोरे कुल लाज शरम बा कि नाय? संजीत तोहार हुए वाले दामाद हैं, बतावा, तू उनके साथे शादी करे जाती है, उनसे प्यार कर बैठू? हे भगवान, हम का कही का न कही तुहका अब। हाँ, हमहू जानत ही, संजय हमार दामाद बने वाला रहे, लेकिन बना त ना रहे हमार दामाद संजय। बतावा, संजय हमार प्यार है, हमरे साथे रहिए, ठीक है? ठीक बाटे, फोन रखी ता। आज के बाद ना तू हमरे लगे फोन किया, ना हम तोरे लगे फोन करबे। हरदम हरदम की ताईं तू हमका भूल जा, ठीक बाटे? हे भगवान, ई हम का सुनित है बाबूजी? हम ना जानन कि हमार महतारी है कि हमार गटई काट लइहे, हमरे साथ इतना बड़ा धोखा करिहे। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बाबूजी। वही तो कही कि ये कहाँ बिजी रहत ही। आजकल ये बदली बदली सी लागत है, लेकिन इतना ना चेहरा पढ़ पाएन बाबूजी हम ओके संजय के कि का करत है, हमरे चोरी चोरी कहाँ गुल खिलावत है। रोवा ना ए बच्ची, चुप होइ जा बिटिया, चुप होइ जा। का करबू जब उहे हरामजादी वही गोड़ के बहाय दीस त का करबू, ओकरे लाज शरम नाई रही, दमादे के लइके भाग गए। बतावा ले, आजकल के मेहरारून कौनो भरोसा नाई करे लायक बाय, के काव कब कई डारे, कौनो पता नाई बाटे। ई बतावा तू, बुढ़ाई गयू, अब अच्छा हियरती है, बिटिया के शादी तय किहू, दमाद लइके भाग गयू, या तोरे लाज शरम नाई भय? जा, चुल्लू भरे पानी में जा तू डूब मर तू, नाक न हुआ त गू खा लिया तू। का कही हम तुहे, का ना कही। अरे तू हमरे बेटवा के जिंदगी माटी कइ दू, लेकिन तुहे कबो अपनाउब ना। तू हमार न पतोह कबो बनू, न बनबू। जान गऊ कि नाय, डैनियऊ, कुलटियऊ। ए अम्मा, जवन कुछ कहे के होए ना, हमका कहा, लेकिन सुमन का ना कहू। जानती है अम्मा, चाहे तू सुमन का अपनउबू और चाहे ना अपनउबू, लेकिन शादी तो हम सुमन के साथे करब। आधी तो शादी होइ चुकी बाय, लेकिन अबहीं सबके सामने शादी करब। अगर तुहें सबका राजी मर्जी हुए तो हमरे शादी में शामिल होइ जात जायो, नहीं तो कौनो बात नहीं ना, हम अपुए दू जने शादी कर लेबे। ठीक है अम्मा? सुमन के कौनो गलती ना ना, हम तो शुरुए से सुमन का चाहत रहेने, हम इनके बिटिया से ना प्यार केहेन खुशबू से, हम सुमने से प्यार करत रहेने, लेकिन का करी, हम तो सबसे कह ना पाएन कि हम खुशबू पसंद ना ना हमें, हमें इनके अम्मी पसंद ही आए। ठीक है, ये हमका पसंद है कि हम इनका, का दिक्कत है? पर सही केहू हमार शादी ना करते, हम लइके इनका भाग गए। जानती है अम्मा? अरे ई बताओ, तो एक्को दाईं अपनी बिटिया के बारे में ना सोच पाइसी, जौन तो दमादे के लइके भाग गईसी? बताओ। ये जी, आज जब तू इहे हमरे बारे में सोचे होता, तो का करे के दामाद का लइके भागित? कबो हमरे बारे में सोचा कि हम कैसे रहा चाहित, का चाहित है, का ना चाहित है? तुहे का? तुहे तो बस खाली लड़का पैदा कइके बहाय दा। मेहरारू के खुशी सोचा कि मेहरारू के खुशी काहे में बाय? हमें जवन खुशी संजय से पाई जात है, ऊ खुशी हमें कबो तू ना देहे बाट्या। जानता है? और ना हम तोरे साथे रहब। हम जहाँ जिनसे प्यार के आई, हम वही साथे रहब। संजय से प्यार के आई, संजय के साथे रहब। अपन बिटिया ले लिया और रहा तू। अपनी बिटिया कहूँ शादी कर दिया, हमसे ना मतलब बा, ना तू से ना तोरी बिटिया से। ठीक बाटे? ए बेटा बनवारी, अब इनका कुछ कहे लायक ना न भैया, इनका नवई कहा तबे ठीक बाय। जाने बेटवा, जब अपने मुँहे कह दिया त बाटी कि हम तोरे साथे ना रहबे, हम संजय के साथे रहबे, तो जाए रहे अपन। जानता है भैया, न तो इनके साथे कबो कुछ किहा, न करबो। यहाँ देखी ते कई दिन खुश रहा थी। ए बेटवा, तू चिंता ना करा, बिटिया कहूँ देख के बियाह करा और देखा कहूँ नीक के मेहरारू लाई लिया, तू फुर्सत पावा, जैसे ये अपन हियल ली, तू हियल लिया। बिटिया के लेकिन बियाह कइके आन के घरे पठाई दिया। तो जाना बेटा, इन्हें सब मेहरारू बहुत मिली है भाई तुम्हें, तोहार उमर ना बीत जाती है। अरे तो जाते ना हियल लिए बूढ़ा, का हम कहत है कि ना हियरे? जा हियल लिए जे का हियरे खुए। का बताई, नहीं तो अब्बा दू जने के उठाई त लाठी तूर तार के बैठा दीत। मुला जा अपन जिंदगी जिया जैसे मन कहा, का करे के बाय हमें। हाँ तो ये बहिनी हरा भैया हरा, ई हमार कॉमेडी वीडियो तो सबका कैसे लाग कमेंट कइके जरूर बतावा जाए। अगर हमार वीडियो तो सबका पसंद आवा होए तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। फिर मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहनिया रो राम राम।